बताई, चार चार जने हैं, सब घर में देखेंगे। और मैं रात सवेरे उठ के ठंडी में चली बनाई अकेले, केहू लपटियाई ही ना। सब्जी काट दे, चावल वावल कुछ करवाई दी, जल्दी सोई जाए, केहू लपटियाती ना। अब 4 बजे से उठ के अकेले हमहीं कुल बनावे करत, इतना ठंडी कोहिया, परेशान होइ जाए के बनवा बनवा। अब खवैया तो ना जाने बाटे हैं। अब आज सब जने ले ले थरिये पहुँच जाइए। खनवा मऊ दे के बन गए तब खाई ले। अरे, बड़ा ठंडी लागत है। अभी ना कहें कि लपलपिया बनवाई ले। अरे, लपलपिया। तो सो तो आई पहुँच गया। अरे, बड़ा ठंडी लागत है। इतना कहाँ बचा लपटिया, चली भौजी बनवाई ले। का? अरे भौजी बहकावे पहुँचा था। का कहू? इतना कहाँ पर चलिए, तेरे सहायता करवा दी, बनवाई दे। हम का करे बनवा दे, तू का खा ले जाता? नहीं, होती है इधर। अपने घर से खाई जावत है। ठंडिया में कैसे आई पहुँच जाती जल्दी? अरे, बड़ा का पठाई। थोड़ा सोए बैठे चाहे, आइए पहुँच जाबे उठ के। और तू सोए बैठे चाहे, का खाना बनावा था, तोरे घर चाचे जाने हैं ते। जौन बायन खाए, कहाँ जाही, कैसे जाही, का वैसे जाही? और का? अच्छा। दूधवा चबा? दूधवा मार चुक गवा। अच्छा। सबके दे दिए सवेरे, सब पी पाई के सब लम्बा होइ गया ना, वही टाइम पहुँचा था। तो का रात रात का टोपी ना लगाए हऊ? ना, हम टोपी ना लगाए थे। टोपी। इतना जड़ाई लागे ना, खाना नहीं बन पाए। टोपी लगाओ चाहे। लेत आई होता तो दो चार ठो। पैसा दे। हाँ, बेल देता हम, जल्दी सेक ले। हमका बेले ना आवत। तब का पैसा है? अब हमारे क्या ना है? जाएंगे तो हमें बनवे के, हम बतला भी ना खाली है। हम यहीं बैठे। का हमारे कौड़े टापे। ये कौड़े नहीं बरी, जा बाहर। का बोला था? जा 12 बजे देखे का कहे आके बैठ जाता। आए रे खाना खाए। कहिया चली भौजी कुल प्रोग्राम रखाए के। तोरे यहाँ नाई बने का? अरे ठीक है, प्रोग्राम में ना बना का? लिट्टी चोखा टाइम हो बना के। कैंसिल हो गई? तब पर। बने संझा के। अरे धुआं कम उड़ाओ तू। आप ही कुल जाता। अबे देखा सब्जी भी चूरे नाई ले, अबे बनावना नाई जाए ऐसा तो। हट गई? और का? जा दुकान। एक बात बा, हमें लागत ना भौजी। हाँ। ई चीनी रखा बा। हम चीनी रखे हैं, मिठाई रखे हैं, तोसे का मतलब? हटे रख जा। अच्छा, मिठाई दे रहा का? और का? देखे चीनी खाए लगा के जाए। अच्छा, ऐसे भाग गया, जाना कि नहीं, ये को का? ये को खाई ना चाहिए, भाई बैठ गया सब धीरे से। भले आई। हम जा बता दे तोरे बुआ के। का मेरे बुआ को पता है? तो कौन नंबर ले खदेही में ना आई बैठी जाती। तो बूढ़ा जानता नहीं। हाँ, चिनिया मस्त बा ना? चिनिया तो मस्त रहबे करे, जहाँ पैसो लागे कुल मस्त रहे। अच्छा, गैस खातिर तू तो अमीर हौ भौजी, तू अमीर हौ। तब का गरीब समझत रहा का एकदम से? गैस हो गया, तोरे घर में फांस बिछ गवा, अबे क्या दे? तोरे घर में पंखा डोलता, अबे तोरे घर में बत्ती नाचता। अरे बहुत कुछ हो गया, ऐसे देख के जरत रहबे। तू जरे, का खानदान जरे? अरे, ना खानदान जरे। चिंटवा हमका दे दे तू रे। हाथवा से बनाऊ का रोटी है? और का? तभी पता चले कैसे रोटी बनत है। जाता यहाँ से हटता, माँ रोटी जरी जा तोरे बोले में। जाई? हाँ, जा हटा यहाँ से। जात हई। बड़ा जरा तो। आई पहुँच जात है। आगो बार के ना कहीं बाहरे बैठी, आगे चूल्हा में बैठी हूँ आई। जिन्ने ना आई पहुँच जाही बतलाए चक्कर में। और इना जने खाना पीना बनत बाटे, टाइम से आई बैठी बोली। भौजी। फिर आ गया का? और का करे जराना? कान मन नाई लागत का बा? ई घरे में घुस गया। और का करी? तो हम बाहर बैठी ना जगह में बाटे हो। आप प्रोग्राम खाए आए रहे। आई जाता प्रोग्राम खाए आए ठंडी में। के बनाए? आज तोरे किया। हाँ। हम बताई का खाए आए रहे? तोरे की प्रोग्राम खाए आए रहे। अरे जा, प्रोग्राम नहीं खाने। अरे हाँ। अरे भौजी, का हवे करिए करिए कुल? अरे तो ना समझ में आवत का हवे, देखत ना है के धरा, ले धरा पहले जल्दी से। कुल करिए करिए तो का सब ना खा जाए, लड़कन भी जब कुल बनावा करिए करिए। के कहा लड़के खाती? एकर नाम अरे करिया। रामदाना हो देखत है? रामदाना हवे। हवे रामदाना। बकाए बैठा है। देखी भौजी, मस्त लागत कि नाई? और का खराब लागे? वही बहाने खात चला जात है। वाह, मस्त बात, तू कह ले अब। अब धई के चला जा सड़िया। कुछ बिन? तो हम इधर रखे हैं क्या कि भराई लागत है? ए, मूंगफली डालना हवे। उ तो हम जानत है। बोली? पौरे हो कहूँ जामे, जामे थोड़ी हो। ना, मूंगफली डालना का आग लागे। हाँ, जा हटा, आग लागे ले। कहा था? हाँ, बोला। आज के कौरो नहीं बारू। कौड़ा बारा, खाना बनाओ। सवेरे टाइम कौड़ा बैठे तो खाना कब बने हमारे? सब्जी देखा जर ना जाए। सब्जी न जाए। अरे तोहरे का सहूर बा? तो बनौबा का में नहीं बनौबा? ई कुल ना, हमार मम्मी ने बेल के फेंक देत है। अरे तो मम्मी बोलाए आई होता अपने। बेल देती ना, सेक ले जल्दी जल्दी। अच्छा भौजी। बेला। ए, पैसा ले रहे हैं हम। देबा का हमें? चार ठे, तोहरे इस्लाम शर्म आ लाग, लड़के चार ठे रुपये खा के चले गए, तू धक्के से लड़ लेबू। बाबा, हम टाफी नहीं खाई जानी का? इतना का रुपया मऊ दे इतना? धक्का ना दे, तो कला शर्म ना लागा, छोट के लड़के मांगे बा टाफी भी जा, फिर खाइए। अरे रोज भौजी से मांगत रहा, आज हमें के दे इतना? नहीं, नहीं, ऐसन गलती ना कर, हम देब ना तो ओकर को टाफी बिस्कुट। भौजी। बोला। जवान एक ठे रोटिया रहा, रोटी का उज्जर उज्जर कोई है। तब कैसे कोई ई का हवे? तो रोटी नहीं देखा का? हाथों धोवत है, पहुंच जात रसोइये में। ई रोटी हवे ना? और का है? बनावा सारे कितना रोटी आज खा जाए पेट भर के। कौन के थोड़ो बने है? तब मैंने भी जब बनाया था प्रोग्राम और खा, हम प्रोग्राम आई है। प्रोग्राम में रोटी थोड़ो बनत है। रोटी, सब्जी, दाल, भात, नेनुआ, कोहड़ा, भिंडी, आलू, पटर, छीम, कुल बनत है। आज के सरवा को इतना खांसी आता, इतना खांसी आओ, खोख दिए हम। जाता बाहरे बैठ जाता। हमार रोटी देखा तो जरा जाता थे। जरा के जर जाए, उठ। जाई? हाँ, जा हटा यहाँ से। मैं लेट करत है, मार बन नहीं फिर आई। अब आया दो चार दिन के बाद जा। गाड़ी देखा के जावे पई आई। इतना खाली थोड़ो तो सी बतिया लगी। आज पहुँच जात है। तोरे नींद नहीं लागत का बा? बैठा आज।